पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। पहिले के आदमी अपन शरीर सुंदर बनावे के लिए, ताकि दूसरे के यहाँ बढ़िया अच्छा दिखाई पड़े, बलवान शरीर होए, बादाम खात रहे, बादाम के खीर खात रहे, बादाम के हलवा खात रहे, ओका शरीर बढ़िया हष्ट पुष्ट होए, सुंदर दिखाई पड़े, बादाम के सारी चीज़ें खात रहे। और अब का जमाना भैया आवा है, आदमी बादाम के क्रीम लगावत, बादाम के शैम्पू करत, बादाम के तेल लगावत, बादाम के बॉडी लोशन लगावत, और खात का हैं? गुटखा। खात हैं गुटखा और लगावत हैं बादाम। उल्टा होइगा जमाना भैया। जमाना बदले में भैया देर नहीं लागत। अबही कुछ दिन पहिले, अरे 10 से 15 साल पहिले चले जाओ, आदमी शादी बारात जात रहे तो खूब कपड़ा पहनत रहे, मेहरुआ खूब कपड़ा पहनती रहे अच्छे अच्छे, ताकि मालूम पड़े हाँ हमहू कोई घर से आए न है। अब का है, हियाँ तो कपड़ा पहनी जात हैं, और जब हुआँ पहुँचत हैं, जयमाल पर होत है या कहूँ प्रोग्राम में अंदर जब जात हैं, तो कपड़ा आधे निकाल डारत हैं, चाहे जितना जाड़ होए। कपड़ा आधे कम, काँप रहे हैं, दिखा रहे हैं कि देखो हम कतने हॉट हन। पहिले कपड़ा पहिनत रहे खूब ज्यादा, और अब कपड़ा जितने कम, उतने बहुत बड़े। और पहले के आदमी जितने ज्यादा कपड़ा पहनता, उतने वही महाजन कहलात रहे। और अब जितने कम कपड़ा पहने हो, उतने अमीर, उतने बढ़िया। का बतावा जाए भैया, आदमी खाना खात रहे बैठ के, और अब खात है खड़े खड़े। गिद्ध भोज होए रहा, तो जितना स्टैंडिंग खाना मांग मांग खाओ, लूट लूट खाओ, उतने वीआईपी आओ। और जो बैठारी खवावा जाए तो कहें गौवाँ एकदम देहाती, बैठी खाना खाए वाले देहाती। वाह भैया वाह। अब खड़े खड़े खाना खाए के तो रिवाज है नहीं है। अब कुर्सी तरह बैठ के लैट्रिन वैट्रिन जाना भी बन गवा है। अब उमो आपके यहाँ बैठे क नहीं पड़ी, खड़े है खड़े। का बतावा जाए भैया, यो बहुत तेजी तने विकास हो रहा है। आगे का होई, पता नहीं भैया। बाकी पता तो सबका है नहीं। सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। चैनल के भैया लाइक करो, सब्सक्राइब करो और फॉरवर्ड भी करो, शेयर करो, ताकि चैनल विकसित होए।